हम बहुत दयालु है जाने, हम देई सबके। अच्छा। 10,000 राम मंदिर दे दिए और 5,000 मूर्तिये बैठावे दे दिए। कुछ दे दे भाई, भिखारी के पेट पाल ले। कुछ है भैया, दे दे। आधार कार्डवा लिए, लेकिन का नाम से लगावे वाला केउ ना आए ना। अच्छा रुका भैया, आधार कार्डवा ले, हाँ। हाँ। का निकालत भाई? आधार कार्डवा दे भैया। भाई, कहाँ? दा पैसवा निकाल ले। रुका, आवत ही। ए भैया, ए भैया। अरे रुका रहा। अरे, हे ऑटो लगा दे। अरे कौने फंस गए भाई। अरे सुनी सुनी गौआ में शोर होई जाई, भिखिया दे दया रे हमरी माई। अरे मावा, भिखारी बेचारा कुछ भीख दे दे। भीख तो ना है। ए, दे दे मावा। ना है। जौने हो कुछ नून रोटी दे दे मावा। कुछ आटा दा है, हैं? अरे मावा, हमार हाथ गड़बड़ में ना है, हम काहे के? अच्छा, का होई गन तुम? लकवा मार देहे बा। अच्छा, जवानिया मार देहे। नाही मावा। हाँ? तब? अरे मावा, जवन होय दे दे, हम दूसर दुआर देखी। अरे, हमरे नानी जा दूसर दुआर देखा। जा मावा, नाई देता हो भाई। अब हम खुशी न रहबू। ये गेहूं फैलाओ, केहू बा ना, चल दे, 2 किलो भरब। ए, कौन है रे? ए, धर, धर, धर। वो देख। बुढ़िया को देख ले। अरे भाई, कुछ दे दे भिखारी के बेचारा के। अरे भाई, कमाए ले आए तो बाटे, काहे ना कमाए खाते? अरे भैया, हथवा गोड़वा ना ऐसे ही बा, अब भीख मांग के पेट पालत ही आपन। तोहरी की न्याय ने भिखारी 20 जने आवत हैं। भाग सारे, भाग। अरे, कुछ दे दे यार, कुछ दे। अरे राजू, ऐसन भिखारी रोज आवत रहत हैं सारे। अरे भाई, चरखा पढ़ावत हैं, ले जाए के बेच बाच खा लिया रहत हैं। नहीं भैया, तो ऐसा ही बे, गड़बड़ भो। लकवा मारे भैया, लकवा। हम्मे तो ना जना धो लकवा मारे भी करे। एक दवाई चलत आ जाना, पैसा कौड़ी ना है भाई, कुछ दे दे यार। देखन तो एकदम सही लागत है। दे दे भाई। ला रे भाई, देन परे हो इनके। दे। है ना? आधा, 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 आधा। कुछ पैसा कौड़ी दे दे भाई। पैसा वैसा ना, मदद कर दे राजू, दवाई कराओ भैया। एक बात बताई, जवन देत है ओकर ले ले। हम इतना बड़ मनई आदमी नाई है भाई। हाँ, दूसर कुछ दे दे भैया। ना दे दे। हे लॉलीपॉप दे दे। नाही राजू, इनका लॉलीपॉप हम देबै। ला भाई, 1 रुपये दे देते हैं कहो। ए भाई, कुछ और दे दे, 1 रुपये। एक काम करे, ये रहा तू। जा। हाँ भैया। जा, जा। जा, जा, जा। का ढकेला था भैया? हाँ, राजू भिखारी, भिखारी आदमी है। जा कर, दूसरे, जे। यहीं आवत हैं मांगे। ए, राजू रोज पहुँचे रहत हैं सर भिखारी, कमाई धमाई ले आए बाटन, तब चला ही है मांगे। चला भैया, ए लड़कियों, ई फटाफट कइ ले, आज छत ढलावे के हमार। जल्दी जल्दी करा, हाली हाली। हाँ, अरे तो आइके और कइ दी के उठे। हाँ, तू घास फास एकदम राख के आए। आज छत ढलावे के बा, उनका गिट्टी देखी बोले, आवत बा कि नाहीं। हेलो बच्चा, हाँ भैया, एक टाली गिट्टी, एक टाली बालू। हाँ, कब ले पहुँच जाए? अरे यार, संझा ना यार भैया, बियाह में नहीं लगी, कम से कम 2 बजे तक घर पठाई दे। ठीक, ठीक, ठीक भैया, पठाई दिए। ठीक भाई, ओके। भाई, ये कुछ भीख दे दिया। ए भैया, हमका देखा तो भिखारी है, पेट पाले खातिर मांगत है। का करी भाई, हम बहुत दयालु है जाने, हम देई सबके। अच्छा। 10,000 राम मंदिर दे दिए और 5,000 मूर्तिये बैठावे दे दिए। कुछ दे दे भाई, भिखारी के पेट पाल ले। परसिया राजू भुलाए गए भैया, परसी भुलाए गए, लाई दे दे जाने। एक तो पैसो ना निकलत बा, ना चलो तोका निकाल 10,000 दे दे। बहुत दयालु है, जान ला, बहुत दयालु है हम। लेकिन का कहीं मजबूर है, एक तो पैसा ना निकलत बाटे सरवा के का। अरे जवन कुछ है भैया दे दे। आधार कार्ड लिए, लेकिन का नाम से लगावे वाला केहू ना आए ना। अच्छा रुका भैया, आधार कार्ड ले, हाँ। हाँ। का निकालत भाई? आधार कार्डवा दे भैया। कहाँ? द पैसवा निकाल ले। रुका, आवत ही। ए भैया, ए भैया। अरे रुका रहा। अरे ना, हे ऑटो लगा दे। अरे कौने फंसा, फंस गए भाई। ए भैया, हला। अरे जात भाई। अरे हम लगावन निकालत है पैसवा। हम और ज्यादा सारे भिखारी हैं। तो तौने कहीं 10,000 मंदिरे दे, 10,000 वहीं दे, 5,000 वहीं दे। औंठा लगावे के गांड फाटत है। सारे मशीन ले चलते हैं भिखारी। हम तो जानते ही नहीं भिखारी मशीन ले चला सारे। आधार कार्ड जहाँ पहले वहीं पैसा निकाल ले। दुई घरे गए, कतौ ना मिली दे, ई अब देखत है, ये मिलत है कि ना, कुछ बोहनी भट्टा। अरे काकी माई के बाटा। भैया मालकिन ना आए बाटी, गई है नंता है। ना तो का भिखिए देवाई दे भैया। काका जवन हो कुछ ही दे दे। भैया ताला चाबी ले गई है, कुल घर और बंद करके गई है। आए तो का न दे दे भैया। तो भैंसिए छोड़ के दे देता ना। आई है भैंस आने, भाग, भैंस आने आई है। ए, काका दे शेर दे दे, देता ना। भैंस दे, गाय दे, इनका दे दे। अबे तक जे घरे गए सारे कुल चूतिये बनल है। ये बड़वार घर दिखाता है कि जाने भीख तगड़ा मिले। चलता है देखी। कौनो मनई सनई सरवा नाय मिलत है। कोयर पानी खेती बारी कैसे होए, नाय समझ के आवत है। इहे दुई जने बाटी, एक जने पढ़ाई में हमरा बिजी रहत हैं, हम सरवा कुछ करहिन नाय चाहित। कौनो अगर फ्री के नौकर ओकर मिल जात न, तो मजा आ जाए, कम से कम खेती बारी हो जाए, तो ओकरे बाद देखा जाए। अरे केहू बा भैया? अरे देखा केहू बुलावत का हो गया रे? अरे भिखारी यार, दोबारे भीख दे दे कुछ। देखा क्या है? का हो, का बेचत है? अरे कुछ बेचत ना ही भैया, भीख मांगत है, दे दे कुछ होए। भीख मांगत है? हाँ। अच्छा, आवा, आवा, बैठे, आवा। बैठे। का हो? के हैं भैया? अरे भीख मांगत रहे हम। के भीख मांगत रहे? अरे भैया, है हथवा गड़बड़ बाटे, गोड़वा गड़बड़, लकवा मार दे रहा, उहे भीख मांगत है, दवाई सवाई करावे भी दे। का हो, तोरे हथवा में लकवा मार दिए रहा? हाँ भैया। हाँ यार। बा गड़बड़। एकदम पूरा लूज होई बाटे। हाँ, हाँ। ई काम ना करत। इतने कम उम्र में बेचारे के बतावा, इतनी बड़ी दिक्कत हुई है, कैसे जिंदगी बीते बेचारे के? लड़के बच्चा हैं? नाहीं भैया, बियाह नाहीं भा। मतलब रड़ुए तू है? हाँ। ओहो। देखुआ रहा रे, नहीं आए दे रहे। हम भाई कैसे शादी बियाह के अपने बिटिया बहनी करे तोहरे के बतावा, हाथ ना काम करत बा, गोड़ से विकलांग है, तो भाई के अपन बहन बिटिया की अपन जिंदगी खराब कराए? ए भाई, देर जिन करे, जौन कुछ होए, हमें अरे, देर थे, छाहे बैठे, आ, पानी उनी मंगाई? ना, पानी उनी जिन मंगा, पानी डगरी में पानी उनी पिए खुद पी ले भाई, छाहे बैठे, आ, सोताई ले 2 मिनट, हम सब आदमी है, बतिया चितिया, लोग बात जाता कहीं यार। और कौनो दुआर देखे के बा, दू चार दुआर बाकी बाटे, उहे देख ले। अरे, तो सुबेरे से कितना मांग ली है, मजे गठरी थोड़ी की बा देखत है। का बताई भाई, दू तीन घरे घर है, जमाना देह ना मार के भगाए देते हैं। मार के भगाए देते हैं, काहे भैया? पता नहीं क्या है, जेकरे खिए जाते हैं, केहू गारी देते हैं, केहू मारत हैं, केहू भाग के ढकेल देते हैं। नहीं, तो आज शरीरियो देखे में सेवा नहीं। ये सोचत होइए का नाम है, देखे में हिष्ट पुष्ट हैं, तो भीख मांगत हैं। आजकल के जमाना में सब यही सोचबे करत हैं। हाँ, भाई। अब भाई, आदमी चाहे मोटवार हो, चाहे पतरवार हो, चाहे जैसन हो, अगर ओकर स्थिति खराब हो, तो मांगबे करे ने। अभी लेकिन ई केहू समझते ना है। चला ठीक बा, इनका कुछ लिया दिया जाए हो। गेहूं चाउर बा? नाही, मम्मी भी बाटी नाही। गेहूं चाउर ना भी, कुछ पैसे वैसे हो दे दे, दवाई सवाई करावे। पैसे यार, पैसे ही पैसे, जे आवत है तो पैसे ही मांगत है। भी बा यार, देखा जौन हो दे दे। ये 10 बा, छोटा लिया पान ठी। नाही भैया, एको रुपये ना पाए। तब यार, 10 ही बा, 10 तोहका दे देब, तब हमार कहाँ से खर्चा चले? दे दे क्या यार? दे दे, का करबे? भैया। अरे यार, बाएं हाथे से लक्ष्मी ना थाम जाती, बा पता कुछ? अच्छा, दवाई के दे। अरे? एकदम ठीक ठाक बाटे। कहो यार, तोहर हथवा ठीक बा, हियाँ, अरे, रुको, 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 बैठे, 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 बैठे। चुतिया बनवा, बैठे, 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 बैठे। भैया, जा, जा, मैं। बैठे, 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 बैठे। जा, जा, मैं। बैठे पहिले। कहो यार। तो तब तो इहो ठीक होए। अरे? इहो ठीक बा। हाँ, तो सीधे कर, सीधे कर, सीधे कर, ओको सीधे कर। सीधे कर। जा दे भैया, मैं जाए दे। हम जाए देते, तू सीधे कर, सीधे कर। देखा था? जाए दे। पूरा ठीक। तबे तो भिखिए ना देते आजकल के लड़के। भाई, ससुर के कहाँ से का मार मतलब, खाता? हाँ, तो तोहार ठीक बाटे। अब कला बना के भीख मांगा था। ससुर तोहार इतनी हिष्ट पुष्ट शरीर ऊपर रहा। ना भैया, मैं जाए दे। कमा खा जाए, मैं दूसरा जुगाड़ देखे। मार, मार। मैं जाए। रुक, रुक। ए, गठरिया, गठरिया छोड़े। रुक, जाए दे भाई। कहाँ कुल ले जाते? रुका, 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 हड़बड़ा जिन। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। जाए दे भाई, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। अरे भाई, ये गोड़े, तोरे गोड़े गिरते हैं। खड़ा हो, मैं जाए। सुन। मैं जाए। सुनो, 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 मार ना, मार ना। चल बैठ, बैठ। ये सबसे चूतिया बैठ, ये बैठ। अब तोहका जान देब हम सभी। नहीं भाई, ये जाए दे मैं। कौनो कीमत ना जाए देब। अब तो तू तो काम कर देना है। काम कर दूंगा ना। अब तोहका हमरे यहाँ रहे पड़े। अरे भाई, गोड़े गिरते हैं, मुड़े गिरते हैं। गिरे, गोड़ जिन करा। हमें जाए दे। ना, ना, गोड़े गिरे कौन जरूरत नहीं है। कब भीख मांगा? नहीं, नहीं, मांगा, तू अब मांगबा भीख। नहीं भैया, अब ना मांगा। अब सुना, तोहका मार पीटब ना, कुछ ना करब। देखा, पैसे दे दे तो पैसे ले ली है। तोहका पैसे की जरूरत बा। हाँ। अब तू हमरे हियाँ रहा, कोयर पानी और खेती बाड़ी हमार देखा, कम से कम 6 महीना, और 6 महीने पहिले जाए कोशिश किया। नहीं भाई, मैं जाए बहुत मारा था। हाथ में तोड़ बैठा दे, हाँ, जा भाई। हमें जाए दे। अबे का हथवा ऐंठे थे, सीधा बांध है, अब का टेढ़ करते हैं। सीधे कर दो हाथ। मतलब आदत पड़ी भाई, इसे कला बनावे वाली, कान में टेढ़ करे वाली। ये ससुरा है, चूतिया बना भाई। एक काम करा। हाँ। एक चला पहले कोयर बलवा, हम आराम कर दे, तू कोयर बलवा, कोन गोड़वा, तब जाए दिए कर। ठीक बात है, चल। देख जे, अब चल। भागे कोशिश किए, मारा बहुत। अरे मार, मार, गोड़े से अरे, ये जा, ये जे। चलो, चल। अरे भैया। इस सारे का जब जब मना ही है। हाथ गोड़ ठीक बाटे, तब चला ये चूतिया बनाए भीख मांगत है। ए भाई, ये ऐसा फटाऊ ने। जाए दे भैया। गड़ी नसी ढेर ले तर नाली पहुंच जा रहे हैं। चल सारे। कहाँ तो इतना पैसा दे भाई हम? अरे सारे भिखारी, हमका पैसे देबे? पकड़। सारे नहीं ते आए ना ए तो भाई, पैसे ये दे। बाल न पावे। बाला सारा हम बहुत मार मारन। ए भाई, सारे छोड़ दे। चूतिया बनवाए आई हम। बाल, बाल। देखत ना, सारे भाग ले। अरे सरवा, ए सुन, सुन, सुन। ए सरवा, ये भाग गया। अरे जाई भैया बताई, बहकाई सरवा भाग गए।